फोन लगा। जागते रहो। सोते रहो। हियाँ आया सोवई। अरे सोवे की बतावत है, इतना देर नींद चापे आए, जगाए के लेके आए, घुमावत है 12-12 बजे राती के पूरा गाँव में, वहीं हमरे लाग है। ड्रोन चोर कितना खौफ बा ना, ड्रोन चोर राती में आवत हैं, लूट के ले चला जाते हैं। अगर पहरा न देबा, तोरो घर लुटाई जाए, ठीक बा? हाँ, वही सारे हमार घर लूट के ले चला जाए, हमें कौनो दिक्कत नहीं है, लेकिन हमें सोवे के बस। अगर सोबा त घर लुटा जाए। जागते रहो। सोते रहो। जागते रहो। दिन में जागा, राती में सोवा। एकदम से पागल है का यार? दिन में सोवे के, राती में जागे के है? हाँ, हाँ, वही, राती में सोवे के, दिन में जागे के है। अब फिर उल्टा ही बोला। का उल्टा बोलते हैं यहाँ? नींद हमार ज्यादा हराम होत बस। अगर राती में सोबा ना, तो बर्बाद हो जाबा, ठीक बा? तुसे हल्के में लेता है, मानत ना, यहाँ चारों ओर सुनात बा चोरी होइ गई। चोरी ना होत बा, लेकिन छिनारा होत बाटे। काल सरवा कजनी कौन रहा, आए के मेहरारू दुई पप्पी लेके भाग गई। देखा बे, काल चांदा में सुनान, ठीक बा, लूट ले है ना। अब वहाँ रानीगंज में सुनान है, तेलियानी में सुनान लूट ले है। हाँ यार, बहुत सुनात है। अबे मल्हीपुर में दुई मेहरारू चुम्मा ले ले ना, और बगली गाँव सोनावा में एक लड़किया एक लड़की मिलत रहन, घरे में पकड़ा रहन, और कटघर में दुई लड़की पकड़ा रही। देखा, छिनारा ध्यान ना देगा, ठीक बा? चोर के पकड़े के है और चोरी पे ध्यान देगा, ठीक है? अरे, आजकल राती में सारे छिनरे घूमत हैं और चोर ओर नाहीं घूमते हैं। फालतू बकवास ना करा, ठीक है? अपने से तीनों जने एक्के लगे गोलियां नहीं, वहर गाँव में चोरी हो जाए। एक काम करा, तू जाए कई मोड़े पे, हे, तू जाए कई मोड़े पे, हम हियाँ बाटी, ठीक बा? चारों ओर से घेरे रहबा, ठीक रहे। बहुत चालाक हा तू। हाँ। यही दिन रात तू जा बागी के मोड़े पे, हियाँ हम बाटी। हाँ, ठीक है, जाते हैं हम। जा, जा। हाँ, ठीक है, तू हर जरे, तू ओए मोड़े पे जा। ठीक है, घेरे रहे। हाँ भाई। अगर जैसे चोर आवे, तुरंते हल्ला मचाए, हम तुरंते आके ना पकड़ के लेके बोझ दे भाई। हाँ, हाँ, तुरंते हल्ला मचाओ। ठीक है ना? ठीक है। जाई? अरे जा भाई। हाँ, ठीक है, घेरे रहे। हाँ, हाँ, हाँ। और सोते रहो। जागते रहो। सोते रहो। आपन आपन खजाना निकाल के बाहरे रख द्या और सोते रहो। जागते रहो, जागते रहो। सारेन हमका जौन है बागी कोने पे करिहन, डर के मारा हमार गाँड़ ही फाटत बा अनियारे में। और जहाँ जरूर रहा, हुआँ सारेन अपने खड़ा होइ गए हैं। हे भगवान, बचाए हमका, ड्रोन व्रोन कौनो ओर से आवे न चोर ओर। जागते रहो। मार दे। जागते रहो। हम तो भैया बहुत बढ़िया जगह बाटी, ये क्यों न आए, इतना पूरा उजरारिये बाटे। रुको, एक बार फिर हल्ला मचाए दे। सोते रहो, गाँव वालों, सोते रहो, चोर ओर कुछ ना आए। एकदम निर्भीक होइके सोवा, जितना गहना बा पूरा बहरे निकाल के खटिया पर रख दा और सोते रहो, सोते रहो। या जात बा। चलू यहाँ, सोते रहो। जागते रहो, जागते रहो, जागते रहो। हट, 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 बचाओ, ए गाँव वाले बचाओ, ड्रोन, अरे बाबा जी, आता है, ड्रोन, हट, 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 अरे गाँव वाले, भौजी, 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 हट, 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 ए गाँव वाले, गोहार लगा, ड्रोन आइ गया, अरे गोहार लगा, ड्रोन आइ गया, अरे गाँव वाले, ड्रोन आइ गया, अरे ड्रोन, अरे, अरे भौजी, भौजी, ड्रोन, ड्रोन, बाबा, हट, हट, बेटे, अपने भैया को फोन लगा। भैया कहन गाँव ड्रोन रखावे और अपने घरे ड्रोन आ गया। हेलो, हाँ भैया, जल्दी घरे आओ, ड्रोन आ गया बा। जल्दी आओ। भौजी डरा जिन, भैया आवत हैं। अब ये तो ड्रोन हमका सके का जिनिस का कही देता है। हे भगवान, अब हम आज के बाद बाहर ना सो पाए, ना मरद गाड़ू कहीं, मेहरारू हो तो बाहरे जौन है रखाव करा, चोर हम गाँव में रखाव। अब हाँ बतावा, हमका सके ड्रोन पता नहीं का हो गई, जान से मार दे और हमका सके बेहोश के लूट फूक ले तो कबे। भौजी, तोका कहा तर तो घर में सो, भैया के पहरो लार दा। पहरो बहुत इतना ही होता। हमार तो पिछवाड़े फाटत बा। भौजी। देखत रहा। देखत रहा। हट, हमरा लगे जिन सटा। हम खुदे डेराते ही, हमरा लगे आदमी सटे। ए, सुनता हो? जी, ये देखा, ये ससुर यही पहरा देता है। ए, उठ, जल्दी उठ, जल्दी उठ। ए, चुप, चुप, चुप। अरे, ससुर हम ही। अरे, सारे आराम से जगावा, ढाई चापत बाटा, करेजा पथरी कुल हिल जात बाटे। अरे, अपने से यार पहरा देता है ना, वो हर हमरे घरे ड्रोन आई, वो मेहरारू मार फोड़ के रही, जल्दी चल। ड्रोन आई बाटे? हाँ, चल, चल, चल जल्दी, ससुर यही पहरा देता है, सोवत है गाँड़ बाई के। ए, चल, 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 चल। हेलो, हाँ रानी, का करत हो? सुनत हो, आजकल बहुत ड्रोन उड़त बा। ससुर, तू ये पहरा देता है या ये लड़की से बतिया? वो साले घरे मेरे ड्रोन आए, चल, चल, चल। चला। आओ, आओ, आओ। रानी फोन कराई आई है। ए बाप रे, हमरे बहुत डर लागत है। कहाँ रह गए बिट्टी तोरे भैया? पता नहीं कहाँ पहरा देता है। ए भगवान। कहाँ बा, कहाँ बा? कहाँ बा ड्रोन, कहाँ बा? रुक जा, रुक जा। ए, ड्रोन कहाँ बा, कहाँ बा, कहाँ बा? ड्रोन रे गवा स्वामी। कौनी ओर से आई है? ए भौजी, ड्रोन कौनी ओर का? अरे दहिजरू के नाती, हियाँ हमार डर के मारे पूरे शरीर फाटत है, तोका ड्रोन हेरे में लगा बाटे। तोहरे यार 24 घंटा में ऐसा मजाक है, सूझत है। हियाँ जौन है बात सीरियस बा, तू मजाक करते है। ए स्वामी, तू हमका छोड़ के जिन जाया, तू छोड़ के चला गया, ड्रोन आए ना, हमका कुछ कह देत, हम का करी? अब हम समझे, मनसेधू का बहरे, मेहरारू घरे में डेरात है। दुनू जने जात भैया घरे में, का गाँव वाले झूठे परेशान करता, ड्रोन आए बा, ड्रोन। अरे हे कुकुरऊ, तू का करे अपने मेहरिया घर में सोआवत है, तू बाहरे सोआव करे तब जानी, तोहार तो औकात नाई परत, करिया तू आ, करिया तोहार मेहरी हो, तबो का नाई छोड़ते बाहरे। अरे हमार मेहरारू डेरात है नियार से। अच्छा, तो हम नाई डेराइत का, हम कौनो जो नाई सोने के बनी है। तू फालतू बकवास जिन करा, ठीक बा? पूरे गाँव के जौन है हम पहरा कइके रक्षा करता ही, ठीक बा? हर साल हमेशा कौनो भी मुसीबत आवत है, सबसे पहले हम खड़ा रही, ठीक है? ए, सुनो, सुनो गाँव वालों, सुनील किया ड्रोन आए के इनके मेहरारू के छेड़त रहा। सुनो, सुनो, सारे गाँव वाले, जितने सारे गाँव में लोग हैं, अपने अपने मेहरारू की रक्षा करें और अपना अपना मंगलसूत्र, हार, सोना जो भी हो बचा के रखें। देखा, फालतू बकवास जिन करा, टाइम नाई ने। ई बताओ, ड्रोन कौनी ओर गई, बताओ। स्वामी, ओरे गवा। ए, तई हर से जा, और तई ओक्की जा, हम एक्की जाते, ठीक बा? तीन जने तीन ओर से घेरा जाए और ड्रोन वाले सारे के पकड़ के मारा जाए। ए स्वामी, हमहू तोरे साथे चलब, हमहू चलब। अरे तू चलबू हुआं पहरा दे तो घरा लूट जाए, ठीक है? देखो, घरा लूट जाए चाहे बर्बाद हो जाए, लेकिन हम ना अकेले ना रहबे, हमहू चलब तोरे साथे। देखा, तू सब दुई जनी हो ना, ये दूसरे घर रखावा, ठीक है? भैया, बियान का जा, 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 मार देता। जा, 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 जा। हम जाते हैं। हाँ, हाँ, तू जा, तू ओके घेर आगे। ठीक है, तू सब दुई जनी ही रहा, हम जाते ड्रोन को पकड़ के मारी थे। ठीक बा, जा। हाँ, ठीक है? हाँ, जा। हाँ। आज सारे के मारब ड्रोन श्रोन टूट जाए। हे स्वामी, हे स्वामी। अरे पगली, तोन्ने हियाँ चली आवत है, घरा के लखत हो रे? घरा दुआरो गवा भाड़ में। घरा लूट जाए, हुआँ जौन है बियाह कुल गहना सोना चानी बा पूरा, ट्रैक्टर खराब, जनरेटर बा, कुल छोड़ चली जाऊ। अरे उ सब फुफ्फर पर जाए, कुल लूट जाए, कुल फूक जाए, कुल बर्बाद हो जाए। जिंदगी रहे बहुत ट्रैक्टर, बहुत सोना चानी, बहुत जनरेटर आए स्वामी, तब वही ड्रोनवा आई ना, देख के हमार पूरा शरीर ये थर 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 कांपे लाग। हमार ट्रैक्टर, हमार जनरेटर, हमार सोना चानी बचा रहे ना तो बहुत मेहरारू हुई हैं। हाँ तो जा तू रखाओ ना चंडाहू, जब मुंडाहू तू रखाओ, का करे हम रखाई जाए के? अगर हम हुआँ रखाओ ना तो चाहे यूं डेराबू। नहीं, तू चला घरे रहा, हमहू घरे रहब, तू घरे रहा, चला। फालतू बकवास जिन करा, ठीक है? हम जाते हुआँ, कुछ काम बा, ठीक बा? कौन काम बा? अरे हम जाते भैया, लैट्रिन करे हम। आज हमहू चलब तोरे साथे। अरे पगलेट हऊ का, हम लैट्रिन करब, तू का करबू? अरे तू लैट्रिन करत रहा, हम दूर से और ड्रोन निहारत रहब। अरे हम कहत हई, दुई जनी हऊ, दुई जनी तब डेरात हऊ। अरे हम दुनो जनी मेहरारू लड़की हई, और तू तो मनसेधू, और मनसेधू तो बहुत वीर बलवान होथिन, मेहरारू तो फुकनी होथिन, फुकनी डेराइ जाथिन। मनसेधू के नसे में खून बा त का मेहरारू के नसे में पानी बा? मेहरारू के नसे में खून होत है। मेहरारू के नसे में पतरका खून है, मनसेधू के नसे में मोटका खून बा। अब फालतू बकवास जिन करा, ठीक बा? वहाँ कौनो बात होए, तो कहबू का होत है, का मेहरारू मनसेधू से कम हइन का? आज कम नाहीं हऊ, कम नाहीं। हे स्वामी, हमका लियाए चला जाने, हमरे बहुत डर लागता। अगर हम मर जाब तो का होए? हमार माई बाप बहुत रोई। हमार जिंदगी बची रहे ना, तो जान ला तोरे हियाँ बहुत सरबत जा, जा घरे चुपचाप, फोन किहू अगर कुछ आवे तो। नाहीं, अब फोन ना करब, हमरे डर लागत है, तू काहे नाहीं समझता है कि मतलब एक काम करा, तू दुनो जनी जा गाँव में पहरा दा और जंगले जंगले ड्रोन हेरा, ठीक बा? हम जाते घर रखाओ। नाहीं भैया, हम तो तोरे साथ ही रहबे। अरे तो मतलब सथवा चपकी रह जाऊ, चुम्मा खाइयो। तोहे कौन जरूरत है ड्रोन गाँव गाँव में रखावे, ड्रोन हेरे के, चोर रखावे के, और मने नहीं कुल मर गयो बाटे। तू अपन घर दुआर छोड़ देहे बाटे, कि बहिनी के भरोसे, कि मेहरी के भरोसे हो? अगर तू सब इतने डरात हो तो का बहरवा सोवत हो तख्ता लगाए के? अंदर सोवा, दरवाजा बंद करके सोवा, ठीक बा? अरे तो चंडाहू तुहिन तना कहा हा कि दुआरे सोऊ, दुआर रखाऊ, चोर अही तो उनका पकड़ के मारू काटू। अबहीं कहता घर में घुस जा। ड्रोन ताय पकड़ प्याऊ? हाँ, पकड़ प्याऊ? अरे ड्रोन पकड़ब हमरे बस में बा हो? ड्रोन इतना तेज से ऊपर नीचे, ऊपर नीचे लहरात रहत, कैसे पकड़ पाउब? तोहार माई कहे हमार बिटिया शेर है, शेर। तू शेर ना, तू बिल्ली है, ठीक बा? हाँ, तो अपने मनसेधू बिना शेर है, दूसरे बिना शेर थोड़ी ना, दूसरे बिना बिल्ली नहीं। मतलब सिर्फ हमहिन के मारे जानत हो। और का? आवा चला। हाँ, लिया आवा चला। जा। हिरिये गवा। अरे तो पकड़ लेवे ना तो मार देवे ना, टूट जाए। अरे मोटुआ जल्दी आ जा, ड्रोन चोर मिल गवा, आ जल्दी, आ जा, आ जा। कौन है रे? अरे सरवन, कौन है रे? तू आ यार। अरे का भाई यार? अब आए तो मारे तोहार मोसो टूट जात हाथ गोड़, ठीक बा? का करते तोड़बे रे हमार हाथ गोड़ा? का कर तोड़बे? ड्रोन चोर समझ के ना तो हम पिछवाड़ा छोड़ा तोड़ दे, ठीक बा? अरे ससुर की आती महकाई आई बैठी। तोरे हगवास लग गए? अरे भैया, राती राती जगावा था, अब कब पेट खराब हो जाए, कब हगवास लग जाए। अरे हगई। हाँ तो बताए नहीं पाया, बोल नहीं पाया जब हल्ला मचावत है हमसे। बोले तब, अब तो बोझे राम राम ना सच हो जाते हे, यार। हे, हाँ। जौन ड्रोनवा निकला बा कहूँ, हमन तोहार साजिश से नाई बाटे। अरे भौजी, तू मजाक करू। कबो कबो हमें तोहरे ऊपर शक होत है, तोहार बॉयफ्रेंड तो है पुरनका, नैहरे वाला। तोहार बॉयफ्रेंड, तोहर my boyfriend, तोहर बहिनी बॉयफ्रेंड हो, तू बॉयफ्रेंड। चोरवा, चोरवा तो नहीं कर रहा? हाँ, चोरवा तो ऐसे ही गो सीधा ड्रोनवा। अरे भैया, हम आधा घंटा से बाटी हगत है, ते कुछ ना ये। तू चुप रहा, तोहरी साजिश है ये तू। ए, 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 अंदर, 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 अंदर। देख, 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 बताओ। अरे सरवा टट्टियाँ मुड़ी छी। देख, कुछ देख। ना बे। हाँ? नहीं दे। ए, आगे, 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 आगे चला। आओ, चल जा आगे। जागते रहो। सोते रहो भैया। चुप कलटुआ। जागत रहा हो गाँव वाले। जागते रहो। ए, आवा, आगे आवा, आवा, आवा। चल, चल। ए भैया, झूठे परेशान हो तो कुछ ना है भैया। चल यार, चल, चल, चल। जागते रहो, जागते रहो, दूसरे के मेहरारू लेकर भागते रहो। अच्छा दहिजरू के नाती, अबहाँ का हम समझे तू का करे रात रात जाग जाग पहरा देता, वो अपन गाँव छोड़ के दूसरे के गाँव में, नहीं, ऐसन दूसरे के कोनो बात मेहरारू पटावत हा तू, हाँ? दूसरे के मेहरारू पटावत हा? अरे भौजी, तू जानबू ना, बहुत बड़ा छिनरा है। चुप रहो। करना, दूसरे गाँव में एक सेटिंग बाटे, वही के अगवारे पिछवारे जाए करतन, जागते रहो, जागते रहो, जाए के ओकर घर रखावतन, और तोका यहीं छोड़े रहत है। दहिजरू के नाती कुकुराऊ, अबहाँ का हमरे समझ में कुल आवत है। आज के बाद तू यहाँ चंडाहू, मुंडाहू, आज के बाद तू कत्तो रखावे ना जाबा, कहूँ पहरा ना देबा। आज के बाद तू अपन मेहरी रखउबा, अपने घरे रहबा। चल, चल दहिजरा, ऐसा चल। कौनो बात ना है। तू यार का भाई फंसावत है यार। अरे भाई, जौन सही है, वही हम बताए हैं। हम जानता हूँ, एक जगह फिक्स ना है, पूरे गाँव में टहर टहर पहरा देत है, हर मोड़ पे, हर गली पे, हर चौराहा पे। पूरे गाँव के मेहररुआ ना बेटिन के पटाए हा तू। ना, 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 ही ऐसे अच्छा भौजी, एमसी पूछा का करे ये बागी कोने जाथिन? का करे जाथिन? अरे पहरा देत भाई, सब ज्यादा डेंजर एरिया वही है। अरे तू मालिक हा पहरा दे के, ये सब ना दे सकते। हाँ, ये सब बाटे ना। ये सब एहर ओहर रहथिन, तू ज्यादा। हम तो पुल्ली को रहित है। तू चला घरे, आज के बाद तोहार रखाव बंद। चला। ए, तू जानता छोड़ा, तू दू दिन जा घरे, ए, चल अपने से पहरा दे जाए। ए, हाँ। तू जा पहरा दा, हम जात बाटे अपने घरे, हमरे लाग बा, हम वहाँ ही। का चाहत चले हम। का चाहत? अरे रुको, रुको, रुको। सुना, दुनिया ड्रोन से मरती है ना, अब हम तो कहीं चल दे ना, कहीं मर जा, बताई देता ही। अच्छा, चल। का करी, का करी? दहिजरा के नाती घरे चल। ए भाई, ए। चल घरे। तू जा घरे, हम चलते घरे अपने। चल, चल, चला घरे, घरे चला।